का बे, कैसे मुँह झुरो है? अरे का बताई भैया यार, हम परेशान होइ गई। काहे का? अब तू बताओ, ना घरे में माई कोई इज्जत, ना साला कुछ केहू सुने वाला। हाँ, बक सारे, तो कोनो इज्जत हम जानते वैसो ना रहे। ये कुकुरी के रहते वैसे तो इज्जत रहे। हम्मे देखा, एकदम मन के राजा ही, चाहे जहाँ बिंदास एकदम जाई, चाहे जहाँ घूमी, खाई, साले का बनाई, ना बनाई, सोई, ना सोई, आओ का कहते, झाड़ू लगाई चाहे ना लगाई, अपने खुद के राजा। कैसे चाहे भैया? कुछ करे चाहे कहाँ। अबे बंटवारा कइले, समझे? बंटवारा कइले, हाँ। और का, घरे दुआरे, बाप, माई, और बकरी, गोरू, छेकड़ी, भैंस, सबके बंटवारा कइले। एक एक लेड़ी के बंटवारा कइले, समझा? हमार साला घर में न केहू सुने, न कुछ, हम बहुत परेशान होइ गई भैया। हाँ, तो वैसे हालत ये रहे, जो न कुत्ता, जैसे धोबी कुत्ता रात में, न घर के, न घाट के, वैसे तो नहीं याद यार। अरे, कुछ बतावा यार। का बताई, तू आए वैसे करम हुआ, तोका अबे तक बंटवारा कइले के चाहिए। मतलब, बियाह ना भा बंटवारा ना कर सकते यार। तोका बंटवारा करे के चाहिए, तोका अपने बाबू में बंटवारा करे के चाहिए, अपने घरे में बंटवारा करे के चाहिए, अपने खेते में बंटवारा करे के चाहिए। समझा? देखी हमेशा कुदाल लेके, अब धान आइ गया, धान के सीजन में, अब धान लगावे के 2-4 दिन में। हाँ यार, हैं? लगावे तो है। लेके हमें खुद कुदाल लेके जुटा रहबा गोड़े। आ ता भवा कुछ ना कर, देखो पैसा कौनो काम है धंधा ना कर। अच्छा। वो आराम से एकदम रंगबाज की तरीका घूमत रात जमाए के। ठीक है। आ तू साले कहूँ ट्रैक्टर जोतावे बा तो गली गली लेके साइकिल पैदल घूमत आए, खेते हुए, खेते हुए गाँव। ट्रैक्टर हेरा था, ट्रैक्टर हेरे आके जोतवाया, ओकरे बाद भी तैयार हुए खाद छीटत दिया है, मार तो एकदम नाश कर देता। अबे तक हम इतना बंटवाए लिए हो, समझा? हमहू के लागत अब बंटवारा करे के पड़े। तोरे गाँव में तड़े ना, ना अबे तक बंटवारा कर। आज बंटवारा हम करा के रात, जब देखा मैं अकेले खेते घरे बारी करत रही थे। और का आज बंटवारा तो बंटवारा होई। वो कराए होई चाहे। बंटवारा आज। वाह, आज तो दहाड़े लड़ाई करवाए दी, आज तो पक्का है, एकरे घरे मारपीट तो होए का। बहुत सही भिंडी बा हमार की तो, इतनी बढ़िया भिंडी बा, का बताई हम। समझ गया। बाकी मतलब सब्जी हमार डेली डेली भिंडी बा। आप का करता है यहाँ, काम करता का? का बा हो? सारे ता छुटको भाव घूमत था तू यहाँ, काम धंधा करता है यार, रंगदार बन के टहरता है इधर उधर ही। अरे तो का बा यार, वहाँ छोटकरा भाई अटे, वो काम खुदे घुमावत है, घूमत रहा का वहाँ? अरे सारे छोट भाई को दबाए रखा करा, काम धंधा तुम्हें तो करत है वो। हाँ तो है, सब काम मैं करी थे, खेती बाड़ी सब कुछ मैं देखा था हाँ, अकेले। वही तो कहते ही, ओकर दबाए रखा रखा, ज्यादा घूमत है वो। अच्छा। वो कह रहा आज तो घर में बताई थे। हाँ, और तू देखा था यहाँ भिंडी तोड़ता है यार। का करी यार, कमाई यार, रुका। हाँ। अबे आज घरे बताई तो आज हम। वही तो कहते ही। लागत है सर, सही तो माने कोनो अनवा सर, वो तो चला। क्या? का चीज़ है ना, कुछ सोचतो ना, देखा सारे भक्ति ना करते। अरे जहाँ साथ किधर पैसे एक बार भी ना तब ना आते एक बार क्या? एक बार या सर, देखो ना यार। भाई लागे इसकी थोड़ा, थोड़ा सा चली, देखी सारे बहन लोग का करता है, सारे दोनों सारे जान दे घूमा था, सारे लफंगा हुए हैं, कभी घूमा था। सारे कहाँ जाता है? जात रहे बाबू के लगे और सुन ला। हाँ। आज के बाद तू अपने हिस्सा काम करा, ठीक है? हम अपने हिस्सा काम करब। तो देखी ससुर, हमेशा घूमते रहते, जब देखी तब। हाँ, देखी तू आएगा, बात क्या बन के। आज हमका हमारा हिस्सा मिल जा चाहिए, बस बता दे रही। फोन हमेशा बतलाते रहते हमारी वीडियो कॉल। हाँ, तोरे तरह हमारी रतिया भजकते रहे, 12-12, 2-2 बजे ना। जब देखा तो साले बतलात रहा बा। चल बाबू, मैं आज पूरा हिसाब बता रहा हूँ यार। चल, हो गया हिसाब आज। चल, देखी तो। या, आएंगे सही है ना बाबू? और सुन ले बे। हाँ। खेत ऐसे ही बटे, इधर ही वाला हम लेब, इधर ही वाला हम लेब, आगे ते ले, ठीक है? चल ठीक है, रुक पहले चल, बाबू फिर आज बाबू अगर मिल जाए ना, आज पूरा बंटवारा हो जाए। देखी का करत है, आज बंटवारा कइ रहा। अरे सारेन कनी का कहाँ चला गा बाटे, सारेन दोनों मिली है सर। अरे सारेन, देखा त लकड़ियो परी बाटे, इनका सबको कोनो काम धंधा करे के ना है ना। अरे, का करबे, करबे। का तुमसे जिंदगी बाटे, जब तक का ही सारेन तो सबको कोनो काम धंधा क्या बाटे? बाबू। का बाटे? ए बाबू। का बाबे? आज तो बात नहीं, आज से जमीन के पूरा बंटवारा होका चाहिए। माता चोद, तोहर सबके कैसे औकात भाई जमीन के बारे में, माता चोद बंटवारा करे में। तू चाहे जौन बोला बाबू, लेकिन आज बंटवारा होके रहे। जब देखा हमइन अकेले काम करत रहे खेते का है। बाबू तू जानता ना, चारों कोन हमइन गोड़ित अकेले। और तोका पता ना पूरा खेत हम गोड़ित ना। का हम माता चुप धर्म गान मरवा दे, हम तो भाई फरुआ लेके इधर उधर टारत ही। अच्छा। बाबू, तू चाहे जौन कर, चाहे गांड मरो, चाहे जौन कर, हमसे ऐसी ना मतलब, हमका जमीन का बंटवारा चाहिए बस। ठीक है। नाही बाबू, जमीन के बंटवारा होइक रहे, होइक रहे, आजे होए। चला ठीक है बे, जा बे, बांट ले। ठीक तो है बाबू, बंटवारा तो होए, लेकिन आगे हम लेबे। नाही बाबू, आगे वाली जमीन हम ले, चाहे जौन हो जे। आगे वाली हम लेब, इनका समझा दे, हम मार दे, बड़ा है, देख हम ना भाई ना। समझ गया। राधे, राधे। अरे मादरचोदन, हमका मार देहे इतना जोर, खोपड़िया फूट गए। ओ। ए रे, रुक, रुक, रुक। अरे बाबू, बाबा। मादरचोदन के, जा बंटवारा कर ले। चला ठीक है बाबू, जाते कइ ले बंटवारा। जाते हम लेखपाल का तुरंत बुला के लावत हैं। और हम खेते में मिलता ही, ठीक है। ई हमार भइवा पता ना का ने कहाँ रहिगा। बताओ, ग रहन लेखपाल का लावे, अबहीं तक लेखपाल लेके ना आवा, हम खेते के लगे खड़े खड़े उबियाइ गए, 2 घंटा से खड़ा ही हम यहाँ। तो रुको जरा। पता ना का ने कहाँ रहिगा। आओ भैया लेखपाल, यार आटे खेतवा नापे का है। सबर करो। लेके हम नाप के, नापिए लेखपाल सही से। हाँ, हाँ, यही आटे हमें सिमलाई का रास्ता। पकड़ा का तोड़ के तो, कॉपी पकड़ा। फॉर्मा समझ ना पाऊबा यार। ठीक बा लेखपाल। हाँ। आए हैं देते। अरे लेखपाल, मोल के दे दू बात है ना तो। हाँ, दरिद्र है यार, एकदम से, मतलब, तोका ओकरे के चाही, तो हमें का? आवा नापी खेत पहले तब बताई। हाँ, अच्छा, ठीक है। लो। देख ला। खेत आ पूरा। अच्छा। यही नापे क्या है? ठीक है, ठीक है। अबे साले। हाँ। अबहिने नसाइ गा का हो लेखपाल? ये पहले बताओ कौन बांसी से चला? अरे लेखपाल, अरे पड़ोस बांधे यहाँ कोनो, देख मेरे बाटे वो। अरे यार, देखा था किताब उताब खराब हो जाता है में, कैसे देखा फिर? नापा जल्दी नापा, टाइम ना ना। चला लेखपाल, जाओ ना, फिर तो लेखपाल है। हाँ भैया, 490। ये खाता नंबर, हाँ। का? यही है ना? लेखपाल जी। लावा, नापे वाला फीता तो दिए, तब ले पकड़ी चली। हाँ यार, फीता पकड़ा। टेंशन ना, फीता उधर से पकड़ के चले। रुका रहा, रुका रहा यार। ए बे। बक। खेत नापा जाता है का? खेत। पहले मैं नक्शा में देखे देबे, पहले अपने कहवा कह लेबे, तू ही लेखपाल बन जा। अरे देख ले लेखपाल, काहे गुस्सा था? गधा वाला काम करा था। हाँ। बताए फिर लेखपाल का भाव। ऐसे, ऐसे बटे। तो आगे हम ले। तू साला बहुत नीच आदमी रे। हाँ? आगे हम ले। देखा यार, हमार काम है बांटे वाला, ठीक बा? हाँ। हम दोनों जने बराबर बांट देब, तू चाहे साले के यारी के ले आ, चाहे वारी के ले आ। चल ठीक है, लाओ ना, ना बहुत देर तो हम हाँ, ठीक है। बजा का पकड़ा है का? ये ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। नापा जल्दी। हाँ, चला यार, नापा लेखपाल। हाँ। ई का होता रे? बिना हमरे रहे बांट लेता। के आए? ये बाबू है हमारे। अरे, बांटे का ना? हाँ, लेखपाल बांटे का। पकड़ा, पकड़ा, पकड़ा पकड़ा। तो। लेटाओ जल्दी। लेटाओ। अरे, पीछे गरिया मत से पकड़ा। अरे, मादरचोदन पगलाइ गा दोनों मिली। अरे बाप रे! बाप, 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 लेखपाल इनका। अरे यार, तोका हम कहे तुरंत काटे के रहा यार, अरे यार, मिस्टेक होइगा। अब तो मैं चला छोड़ा, खेतवा नापा। हाँ? खेतवा नापा यार। चला, चला। चला, चला। लेकिन यहाँ की घरे जाया ना, हाँ। तो पकड़ के बंटवारा कर दिया दादा। ठीक है, ठीक है, लेखपाल। मर्जी के इनका गाड़ी तरफ दे दे, मर्जी के तू गाड़ी तरफ ले जा। ठीक है, ठीक है, नापा। ठीक है, पकड़े रहे, ठीक है, हटा ना। साले। का भा लेखपाल, सही बात है ना? सही बात, सही बात है, का हुआँ पकड़े खड़ा कर। अरे, ई लेखपालो हमरे भाइयो का मारा था, हमरे बड़कन भाइयो का। अरे, लेखपाल। का हमरे भाइयो का मारता तू, हाँ? अबे, ओका का कहेन, कैसे पकड़े कहेन तू? देखा मारिस भाइयो, मार। जानता है, अपने सबके बीच में चाहे जितना लड़ाई हो, कौनो तिसरका ना बोले आवे के चाहिए, ठीक है? हाँ। चल बा। तो ये है। अबे साले। इधर।